भैया जमाना का खेला, मरद फेंका गोबर, मेहरारू देखे मेला। देखो देखो भैया जमाना का खेला। लोग उठी रहा 12 बजे की तो जौन है भैया, अभी हाथ धो। चल दे बाबू, बतावा तो। जा, बता दे, जा। चल तो हमार मेहरारू बहुत ज्ञानी बनत है ना, आज देख ली कितना इनके ज्ञान है। अब फेशियल करा ली, नहीं दाग पड़ जाता है। ए! हैजा गाड़ू तोहार दोनों निपोर दे। पगलाई गया है का? हमका तो अक्कल देखाऊ बेरामी गाड़ू, तोहार मोहना फोटे भी मुको आके। तेरी माँ का पगल घंटी। अरे, बेरामी गाड़ू हमका मर जाती। अरे, हमका मर जाती। अरे, अरे, हमका मर जाती। बताए तो काम। जा, जैसे बताओ, उतना बताए। हमें बताए तो बाबू। जा, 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 जा। अबकी मंगरवा कहाँ एक ठोर भैंस ले आए, लेकिन बड़ी भड़कीली है ससुर के, का अब डैना डाय के तब ओका छोड़ी, तब उनके नहीं तो भाग जाए। का भरे? हमको संजना सीढ़ी के आवाज मारी। सुबेरे सुबेरे तोहार पिपीरी शुरू होइ गए। बाबू, हमका संजना सीढ़ी डांस मारी। अरे ससुर, तू जिंदगी भर मेहरारू के लात खात रहबे। चल, हमका समझाए दे। अच्छा, चला। हाँ, ससुर कहाँ है? आवत इनका बाप पूत का, आवत तो आज सागे भात इनका हम खियाऊ। चली पक्को घरे बताई। चुप रहते का जनी का पी पी लाग रहते। इतनी जून होइ गया है, न चाय न पानी, ससुर कहे कहाँ है? और तोहरा नौटंकी शुरू भय रहा था। अरे दुलहिन, ए दुलहिन। ए बाबू, हमका लागत पक्को घरे गए हैं। हाँ, बताई, भूखी लागी है। अब पहले अब खाना पीना, अब तनी के कुछ खाए पी ले, तो फिर अब ये तो पक्का घर रहा है, पलर अब खाए के सोआ, और कोनो काम ना रहा। देख ले बाबू, हम सहूर। अब देख ले, खटिया बैठी है, उठत नहीं ना। खटिया पर बैठी का, तोरे मुड़वा बैठी का, ऐसे बतावत है तू। अरे बाबू, तो लिहाज करा। तोहरो बाप है तो हमरो बाप है। अरे भैया, तई के एक शांत रहवा करा, जब देखा तब शुरू रहा था ड्रामा तो आए सबका। कौनो टाइम तो तनी के एक पलकनते रहवा करा सब दुइनो जने। बाबू, हम बैठी रहे, कान से बोलत रहे का, हम आपन मतलब आईना मुँह देखत रहे, कहत है, तोहार एक अखिया फोड़ देबे। अच्छा, चला, अब कचकचा जिन, कुछ खाए पिए के बनाए यहाँ भैया। हाँ बाबू, बनाए है साग भात। ये बाबू, ये डाइनवा भैंसिया ये डाला, एक डाल दे, ये भड़की है। बताओ, हमरे डाइना डाइन है। अरे, एकदम पगलाना यहाँ का। तो उहे सागे भात बना है भैया। और का बनाई बाबू? चला ठीक है, अब हम तो साग, हमरे भूख लाग गया, हम तो खाबे करब भाई। हम तो ना खाब, हम जाते कप्पा काका किया खाए ले। हाँ सारे, जा तो, जा अपन खाए ले वहीं, हम चल रही वहीं खा। चले कप्पा काका किया, कप्पा एक काका एक से एक चीज बनावा। ओ कप्पा काका, कप्पा काका। कौन है? अरे हम वही। अरे हियाँ क्या, कहाँ हुआ भागत है? अरे साला ऐसा भेष बना के अरे डरवा देता है एकदम। कौन भेष बनाए? का कहे, का बना है तो? साग भात, साग भात बनाए, खाएगा? आजा, आजा, खा ले, आजा। अरे आ, चल। थोड़ा बढ़िया बनाया हूँ। नहीं, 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 नहीं। जा, खा। पागल साला, तो क्या करने आया था? यार, नहु किया साग भात बना, चली पोंगा किया यार, उनकी की बढ़िया आइटम बना था, चलिए। ए पोंगा भैया, पोंगा भैया। का बा हो? हाँ, तो तोहरे का बना है? शाबाश। तेरी की यार, जहाँ जात है, कुछ सागे भात साला मिलत है। अबे, नाहीं भात उधरे रहा अपन, जात है यार, पिंटू किहाँ देखी। ए पिंटू भैया। हाँ। का बना है? साग भात। अरे यार। आवा खाई ले। नाहीं, सागे भात खा के चलिए अपने घरे यार, का बताई। ला रे खानवा, खाई ले। कौन खाना? अरे वही जौन बनाया साग भात, और का? ओका त भैंसी के दे आए, हौदवा में। अरे, अरे, बनात है कि नहीं? हैं? मनसेधू कतौ से आवत है, कौन खाना रखे के चाही कि ना रखे के चाही? अरे माई रे। जाते हम कक्का काका बताइ दे भैया, गाड़ी बहुत मारत है हमका। कौन कक्का काका? उनका पागल घंटी रे बजा, तुझे बतावे बड़ा उनका। जाओ भाई, कक्का के साथ बता दे। ए, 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 मेरा, ले, सुन। कप्पा किहाँ रह जा का, हमारे के दोस्त होता, चल पहले चाय पानी इंतजाम कर, चल। चल। और भैया, का हाल चाल है? सब बढ़िया है भाई, बताओ, का समाचार है? बस ठीक है भैया, हम ये लखत रहे, उनके भैया आ जाए। इनके रोज 50 की डोसे आवत रहत हैं, कबो पानी लाओ, चाय लाओ, नमकीन लाओ, सब। ले स्वामी। भैया ला चाहिया। सर रे। भैया चाहिया ला। अबे समझ नहीं आता का? अरे भैया चाहिया ले आ। बिना लात खवा जवासा नहीं रहती। ऐसी के तैसी में। काहे हमका मारत है? यार, दोस्त आ गया दुबारा, नौटंकी ना दे हा तू। अरे, हम का करत रही? डर रे, बिना लात खाए जाबे नहीं, कौन भाषा है रे? अरे, कुकुर। 12:50 है। क्या था हमका? हम हाँ, जा, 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 सर, चली जा हमारे अरे, लाते हम 1 मिनट नहीं, 1 सेकंड ना रह पाऊ भाई, गाड़ी हम का भाई। अरे, क्या पर रही की? बाबू, बाबू, नहीं रहो, मारे रे। मैं अच्छा तोर कर नहीं। तो चाहत है कि तोका एकदम बेदखल कर दे। वो मम्मी रात रात मार डाला। हमका लिया चला अपने घरे तू। कहाँ हमरे घरा है जो तुम्हें घरे लिया चली? ऊपर हमका लिया चला, जा, जा, लिया चला, हम इनके लिए ना रह पाओ, 1 मिनट हम इनके लिए भाग लिया जाए। अरे, जो हमरे घर होता है, तो का करे, हम हियाँ पर रहे थे, हमरे तो उधर सरपते के छान ओन यहाँ, और वो सारा सरपत सड़ गया है। चला, भाई, बाबू, बताओ, कुकरो। जा तो बताओ, ऊपर हमका तू लिया चला, बस हमका लिया चला। हम वही अपने छान छपरी में अपन जिंदगी बिता ले, मगर इनके कि हम ना जावे, तू हमका लिया चला। अब की गड़ही भराई जाए, एमा लाए के क्या मांगू पिया जाए, सब मस्त। ए भैया, ए, भौजी, फुफा नलका के लगे। ए, तेरी फुफा की ऐसी तैसी बन बताई थे इनका आज। फुफा हमका लिया चला अपने घरे वो। अरे, दूरी रहने के देख लेता हूँ भाई। अरे, हमका देखे कोनो परवाह नहीं है। अरे, पागल यहाँ का? अरे, चल घर में बताओ तो। अरे, का हो? मार, मार, अपने भैया। अरे, हमको काहे मारत बा? अरे, अरे, बाबू, बाबू, बचाओ। अरे, का होता है? का होता है ये? ए, नहीं पूछे, नहीं मारत है, का बरे मारत है? उतारा भी है जूता तो वहाँ ठीक जूता मारा, देखा जान ला। चल बाबू घरे तो वहाँ बताई था, चल। सारे कहाँ, सब देखा था। कौनो काम न करे कहाँ, न धरे कहाँ, सारे नढ़ैया बा खाए खाए टहरी हैं, बस और कुछ नहीं। हम तो अपने स्वामी देखो ले आए आज। और ये तो आज हमका कणबो करिया यार, देख ले आए हमका। ए भाई, देख ले इनका। का है रे? ए संजना, लाओ कुछ खाए पिए जौन बनाए बा, भूख लाग गया है, खाई अब। हाँ, हाँ, लाओ भैया, लाओ दे दे इनका, पहलवानी लड़के आवत हैं, पहले खाइन के चाहिए इनका। का बनाए बाटू? खिचड़ी फूफा। बिना चैन अंगूठी ले खिचड़ी ना खाबे। खिचड़ी खाइए। खिचड़ी। नहीं, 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 बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। कहाँ? कहाँ? ये बहुत ज्यादा, बहुत ज्यादा, बहुत ज्यादा। भैया भी मारा यार, बहुत मारा। हट जा। ए जीजा, ए जीजा, अरे बाबू से अकेले लड़ा। चला, चला। बाबू, पकड़ के मार डाली। छोड़ दे मेहमान, का करत है? अरे जीजा, अरे जीजा, अरे। अरे हमका रुको, हमका छोड़ दे। अरे, अब भेजा? का सोचा, दो जने हाथ में मार लेगा था? दम नहीं बा, अबे समझे नहीं।